हाँ अम्मा नमस्ते, और भले अहा तू? हाँ बहिनी भले है, तू कैसी अहा बहिनी, आपन बतावा। अरे अम्मा का बताई अब, हम का भले है, नाहीं जाना भले नहीं है, जबले बूढ़ा जइहैं तबले हम भले न रहब अम्मा। ऊ काहे बहिनी, का होइगा बहिनी, कवन दुख तकलीफ देती हैं बहिनी? अब तो देवरानी आए के आराम से दोनों जनी बहिन बहिन साथे रहा, बनवा खा, अब कवन दिक्कत बा? अब तो टहलू बूत करे धरे में तुमका आराम होइगा, सहयोग तो देती नहीं हुए देवरनिया कुछ ना कुछ। अरे अम्मा ना कुछ पूछा, का बताई अम्मा हम तुमसे। जब से देवरनिया आए बा अम्मा ना, गउने आई तो चली नहीं गई 8-10 दिन में, ओकरे बाद दोबारा आई, उनके सरा चोखामो धइ लियत तो उनका डॉक्टर खिया जाए के पड़त है। अब तो जाना मौके पन के कुछ बा, अब तो पेटे से बाटी, तो अब तो जाना हींगू में पानी ना डौती, उहे बेड रेस्ट, उहे बेड रेस्ट कहत ही। हमका डॉक्टर बेड रेस्ट बोले बा, उनका उठ के चले के मनाही बा, बस खाली उनका डॉक्टर बताए बा कि बैठे बैठे खायू और बैठे बैठे हगियू। अरे बिटिया, ऐसा ना कहा, उहो केहू गदहरा है। 8-9 महीना के बात यह है, तो इनका लिया का बच्ची टहलिया के हे, तहार हथवा ना खियाई जाए। आखिर तोहरे दुई ठी लड़का भए, जान दिया, खाना पानी ना नीक लागत बिटिया। सबका दुख तकलीफ समझे के चाही। अरे अम्मा, तू ना जानतू, यह तू जानतू ना, हमरे घर के दशा बड़ी खराब ही बा। हमरे साथे देखियो केस किहिन ही, जो हमार दोनों गदहरे हुए के रहे, तो इनके सबके कौनो गाड़ी गर्दन खबर ना रही। चाहे हम दिन भर टहल करी, चाहे रात भर करी, सरा हमें अल्ट्रासाउंड ताए केहू न लई जाए। बूढ़ा हमार कहे, "अरे हमरे जौन है पाँच पाँच ठो भए यही घर ही नहीं होई गए, कानी का अस्पताल जइहैं अल्ट्रासाउंड करावे।" और उहे देखा अम्मा देवरनिया के हमरे, उहे हाथे पे लेहे हैं जौन तू कहती है। उनके मुँहे लखा जात है, बूढ़ा तो टुकुर टुकुर उहे मुँह निहारे, हमार देवर एक ठी बा, उ तो दिन रात उहे मुँह निहारे। मजाल है उनके मुँह से कुछ निकल जाए, तुरंत हाजिर न हुए। अरे अम्मा, उ दिन चला गा जब हम भोगे रहे घरे में नरक। उहे देखत ही हमार बूढ़ा दुई आँखी कैसे करती हैं। लेकिन इस करे के ना चाहिए अम्मा, हमरे बूढ़ा नरक में ठिकान न मिले, स्वर्ग के तो बड़ी दूर के बात यह है। जैसे हमरे साथे कहे हैं ना, वका भोगिहैं बूढ़ा। अरे बिटिया, ई सब ना कहा, समय गवा बात गई, जौन किही किही, नाय किही नाय किही, तहार पार धीर होई गवा, हैं, तहार गदहरे बड़ा होई गए, पाल पलवर उठे, अब कौनो उनाय न तुहका, जवन तुहसे बन पटे बिटिया, तवन कई दिया, केहू पर संताप ना करे के चाही बिटिया, उहो केहू गदहरा है। अब बूढ़ा का अपने जद्द बद्द ना कहा करा, वो कुछु ना तो महतारी तो होबे करे, जन्म तो देहे नहीं है बिटिया, ई सब ना कहा, जे जौन करे वो अपने भोगे, का करे तू आपन करम खराब करबू बिटिया। यही के मारे अम्मा हम तुमसे अपने घरे कौनो बात ना बतलाए चाहित। हम जानी थी तू कब्बो हमरे वारिस बोलतू ना, तू हमेशा हमरे ससुरन के वारिस रहत हो, जानियो। अच्छा अब ठीक है अम्मा, हम रखत ही, ना हमका खाना बनावत हो जाए दोपहर, चली बनाई दी। हाँ, वो तो जनी महारानी उठी है ना, परी नहीं हुई है वही बेडे पे, हुआँ ले जाके उनका खानो पानी दिए के पड़त है। अच्छा अम्मा ठीक है, नमस्ते। हाँ बिटिया, सही कहती है, टेम से बनाई लिया। ठीक है, नमस्ते बच्ची, नमस्ते। ये सहुरवा हमें अपने माई के बहुत खराब लागत। हमरे महतारी हुए, हमार सगिन महतारी, बताओ, हमें जन्म दे है, तब्बो ये कब्बो हमरे वारिस बोलती ना। जब जब हम अपने ससुरे के इनसे बुराई बताए हो, अपने बूढ़ा कौनो बात ही बताए हो, तब तब हमका ये कहिए, "बच्ची कहे जाए, बच्ची समय आए, बच्ची सब कटी जाए, बच्ची जाए दिया, परिवार आए, परिवार आए।" हमार भोगत भोगत एकदम से कहा तो ही हमरे मेंटली डिस्टर्ब हो जाता है, कुछ हमरे समझ में ना आवत बा। हमार दिमागवा एकदम से खाए उठा बा, जैसे केहू दीमक लाग गए हुए घुनिया चाल ही उठा बा हमार दिमागवा। चली उछिन्न होई, हम दोपहर ले बनई, तो कहूँ जाए के 2 बजे, 2:30 बजे हमरे मुँह में दुई रोटी जात है। हाँ? यहाँ जैसे सब्जी वब्जी छौंक देब, कुछ भूजब भर्रब ना, केतनो नीक नीक बनाए के दी थी, इतना भूज भर्र के बनाई थी, यही गर्मी में मरी थी, पूरी धोती हमार पसीना से लथपथ हो जात है। बुलावे देवरनियो हमरे, उनका कुछ नीके ना लागत, उनके मुँह में तो गोबर घोरा, तो उनका नीक कहाँ से लागे? अरे भाभी, आप आ गई। मैं तो बस आप ही को याद कर रही थी अभी। यही पूछने वाली थी कि खाना तैयार हुआ कि नहीं। हाँ, काहे ना याद करबू? हाँ, याद करबे करबू का, भाभी के चमड़िया महकत बा? भाभी के चमड़िया ना महकत बा, जौन तू ओका याद करती है। ओका जनते ही भूखिया लाग बाटे, याद ही नहीं आई। अरे भाभी, आप भी खामखा नाराज हो जाती हैं। खाना अगर हो गया हो तो मेरे लिए गरम गरम निकाल दो थोड़ा सा, क्योंकि आज मेरा कुछ घूमने का भी मन है और मुझे अल्ट्रासाउंड भी करवाना है, तो मैं सोच रही हूँ ऐसे थोड़ा घूम टहल भी लूंगी, तो कुछ खा के जाऊंगी हल्का फुल्का, तो थोड़ा सही रहेगा। अरे, अल्ट्रासाउंड करावे जाबू तो हमा कवन पियले के जरूरत बा? हमा खाली पेटे जावा जात है, छूछे पेट रहे सबेरे से, वो हमा गटई ले लद के ना जावा जात। अरे भाभी, आप समझ नहीं अब वहाँ बहुत देर में नंबर आएगा, पता नहीं कितना टाइम लगेगा, कितना नहीं, फिर मैं बहुत परेशान हो जाऊंगी खाली पेट। अरे हाँ, नोखे में तुहिन त मेहरारू हा दुनिया मा, जौन पहली बार दुनिया में मेहरारू के बच्चा हुअत बा, नोखे का अल्ट्रासाउंड करावत है। आ का हमरे सबके भा है कि हमरे सब कुछ कराई ही, कुछ जानी त नाय? दुनिया छूछे पेटे जात, कौनो तू नवाई नाय जानती है। ऐसे सुख से महतारी बन जाबू? अबहीं बहुत कष्ट झेले के पड़ी। अबहीं लिदिया निकर आए तोहार। अरे भाभी, ठीक से बोलो ना, आप तो उल्टा सीधा पता नहीं क्या क्या बोल जाती हैं। थोड़ा सही से बोलिए ना, मेरा माइंड डिस्टर्ब हो जाता है। अरे हाँ, तू विदेश से आई है, तू हियाँ भाषा ना समझतू ना। वह हाल यह देसी चिरैया मराठी भाषा, अपना बड़ा नीक बोलत यहाँ कोई लोग। देखिए भाभी, अब आप कुछ बहुत ज्यादा ही बोले जा रही हैं, उल्टा सीधा मत कहिए कोइलो पैलो। अब क्या करूं जब मेरा रंग ही सांवला है तो? अब आप गोरी हैं तो आप गोरी होने का घमंड दिखाएंगी। आप इसीलिए बोल रही हैं ना, जो आप मुझे खाना बना के देती हैं दोनों टाइम। अब मैं क्या करूं जब मुझे दिक्कत हो रही है, डॉक्टर ने मुझे बेड रेस्ट बोला है, तो मैं क्या करूं? मैं मम्मी जी को बुलाती हूँ, मैं मम्मी जी से कहूंगी आज से वही खाना बनाएंगी, उन्हीं के हाथ का खाऊंगी। आप रहने देना मेरा खाना बनाने के लिए। हाँ? तू चाहे जवन उल्टा पुल्टा कहा, हम तहार आरती उतारी। काहे तू हमार जेठानी हुआ, हम तहार देवरानी होई, तू हमसे पहिले से आवत जाती है ना। आ तू का अब अम्मा के बलौबू, अब्बे अम्मा के हम खुदे बलाए दियत ही। आज फैसला होई जाए। जब से तू आई यहाँ गौनन से, तब से तोहार हम देखत ही। मजाल है तू दसों दिन केहू का खाना चौका बर्तन कई के खवाए हुआ। अब तो मान लिया 2 महीना से ओढ़ा रहा कि तोहरे लड़का बाय, लड़का बाय, लड़का बाय। हमरे रहा यही घर में रहत रहन, खाना चौका बर्तन और बाहर भीतर सागर टहल करत रहन। मजाल है बूढ़ा को हिंगी में पानी डावत रही हूँ। बड़ी आई है, अबे बलाई हम बूढ़ा के, रुकी रहा तू, आज फैसला होई के रहे। अम्मा, हे अम्मा, हियाँ आवा तो, जो नहीं बैठी रहा तू टुकटुकी लगाए। आवा आज तो बताई तोहरो बूढ़ा। का वाय बहिनी, तोहरो सब हमेशा हे अम्मा, हे अम्मा, जीव के मारे यहाँ नरक कई दे, यहाँ कहत तो हई। नरक तो मेरे जी का हो रहा है मम्मी जी, आपके जी का क्या? आप तो बाहर बैठी रहती हैं। यहाँ मैं कितनी बातें सुनती हूँ घर में सारा दिन, इसी से मेरा पेट भर जाता है, खाने का नंबर ही नहीं आता। कवन तोहरे जीव के नरक होत बा? चढ़े चढ़े खाती है, अड़िलाती है, ऊपर से कहती है नरक होत है। का भाई दोनों जनी मार कब से घंटन से कर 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 जुअते है, और गाँव घरे में सबके पतो हो है। मजाल है केहू घरे के बोली सुनाई जाए, लेकिन हमरे घरे, हमरे घरे दुनिया में सबसे ऊपर पतोह आई है भाई। हमहिन त सुनोबू अम्मा, इनका तो कुछ कहबू ना। आ तोहरे आँखी में त पट्टी बांधी बाटे, जब से उतरी यहाँ डोला से, तब से तोहरे आँखी में पट्टी बांधी बा, तुमका कुछ देखाए ना पड़त बा। गुण आए गुण, कौनो चीज तुम्हें ना देखाए पड़त बा। अब हमार मुँह ना खुलवावा अम्मा, त ज्यादा बढ़िया बाटे। अब बात यस हम केतनो नीक खाना पानी बने दी, इनका मीन मिया कोमा काढ़े के बा। मजाल नाय ना हम जौन बने के दे दिए गर्मी में तौन खाए ली, सोचे के चाही कि ससुरे में बैठे बैठे दुई रोटी बनी बनाई मिल जाए, बहुत बड़ा धन्य भाग है। नाय हमारो एक भाग रही। अठी छुच्छा सारा गिलास पानी नाय मिलत रहा, बैठ के रोटी तूरे के त बात ही न लगी बा। हम तो भगाए दीन जाई तक्के दिन में, ये घरे से खदेड़ दीन जाई। इतना करत धरत रहन, तवन ये घरे में रहकुति नाय ना। और जब बेड रेस्ट हम करे हुए तो हमार कहाँ से रहकुति हुआ? क्या करूं मम्मी, मैं खाने में कोई कमी नहीं निकालती हूँ, पर जब मुझे नहीं अच्छा लगता है तो मैं क्या करूं? मैं खुद ही परेशान हो गई हूँ, मैं बहुत परेशान हूँ मम्मी जी। आज से आप खाना बनाइएगा तो ही मैं खाऊंगी, वरना मैं नहीं खाऊंगी। दीदी बहुत बोलती है, बहुत ज्यादा। जब जब खाने का टाइम होता है तब तब मुझे घंटों बातें सुनाती है। मैं परेशान हो गई हूँ मम्मी जी, मैं परेशान हो गई। आखिर मैं किससे कहूँ? आपका बेटा भी तो यहाँ नहीं है। अभी फोन करके अगर उनसे बताऊंगी तो आप कहोगे कि छोटी छोटी बातें मत बताया करो, ये घर है, परिवार है, चलता रहता है। मैं क्या करूँ मम्मी, मैं तो पिस जा रही हूँ इसी में। अब बूढ़ा तोहरे ठकरा लाग गवा बा सुन के, अब एक दुई बूंद चुआए दिही तो तुमका वनही तो देखाए, हमार तो कुछ देखाए ना। वनही सगरो दुख दर्द तुमका देखात बा, वनही कोरी तू टुकुर टुकुर निहारत या वनही मुँह। मजाल है तू कहियो हमरो मुँह यस निहारे हुआ। हाँ, हमरे ठकरा लाग बा। तोहरे पहली बात तो तोहरे बोले क अकिल तो जिंदगी भुए ना। जब से उतरी तू जद्दे बद्दे बोलत चली आवत यहाँ। तोहरे ना समझ कि के छुअट आए, के बड़ा आए, के का काव कहे के चाही। हम सास होई, महतारी होई, चाहे जवन कहि दियती रहू, हमसे तो जीती होई जाती रही। मुला एक ठे दूसरे घरे का आई बा, अउ देवरानी आए, तो यस तोहार बात ही ना सुनी, जो बनौती नहीं यहाँ, करती नहीं यहाँ। तुहे चीजिया प्रेम से परस दिया, का करे को का बोली ताना सुनाए के तो खाना दिया थी। का तोहरे लड़का बच्चा होई गा है, तोहार निपट के बाद उनका जिंदगी में कौनो दुख सुख न परे, तब उ न करे। आ का तोहार ऐसे सब पार होई गवा है? तुमका कौनो दुख तकलीफ ना है भवा? हमार पार भवत हमका के करिस ही? किहू हू? वही तो आइन नाहीं रही देवरानी रानी, तुहिन रहू तब तो तू बूढ़ा कहू हम अकेले हई, हम कहाँ कहाँ करब, घरे करब कि बहिरे करब, हम ना कह पाउब, जा अपनी अम्मा खिया चली जा, तोरे हियाँ भौजाई बाय, बहिन बाय, पार तीर होइ जाए, चली आऊ, तब तो बूढ़ा यस कहू, तो काहे ना उनका नैहरे पठे देतू, उनके दाएँ चली हम मरी हियाँ करी, और तू तो जौन है दुआरे बैठी रहबू मचक्का चढ़ी, तू तो करबू ना, हम आपन दुइ ठी गेदहरा देखी, इनका सौरी देखी, हमरे बस के नान, हमार दोनों हाथ खड़ा बा, हम केहू पार तीर ना कह पाऊ, चाहे लागे बूढ़ा नीक और चाहे लागे खराब, हमार खर्रा जवाब है। बोलिए मम्मी जी, अब मैं क्या करूं? मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है। दीदी जी तो अपना हाथ खड़ा कर दिए। अरे बच्चा, तू चिंता न करा, तू कौनो टेंशन न लिया। पहली बात तो तू कौनो टेंशन न करा, एकदम टेंशन मुक्त रहा। अबहीं हम जियत ही, ये करिहें न करिहें, ठीक है। हमार एक ठो बिटिया बा, हम बलाए लेबे, तहार पार तीर होइ जाई बच्चा। तू घबरा ना बच्चा, घबरा ना तू। हाँ बूढ़ा, उनकी ताईं तो तू जीती नहीं है, हमरिन ताईं तुमका हैया पकड़ लिही ही। तू जिंदगी में न सुधरबू, जनम के नंगिन हुआ तू। हाँ बूढ़ा, हम जनम के नंगिन हुआ या तू बुढ़ापे के नंगिन हुआ, तू कौन नंगिन इस कमी है? कि हमार संगत के असर है, तोहरन साथे रहत रहत ना हमहू ऐसे नंगिन हो गए जैसे तू आहा। अब चली जाबे करबू तू। अरे बहिनी, हम तो एक बात भुलाए जाती रहन तोहरे सबसे कहे का। हे, मारे गरम लाग रही, का करी, मारे गरम के हम पगलाए गए हैं। बहिनी, इहे कहत ही तोहरे सबसे, वीडियो ना नीक लाग होई, वीडियो ना लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल को हमरे सब्सक्राइब कर दियो। हाँ, ऐसे मिलब हम एक नए वीडियो में, तब तक के लिए बहिनी बहुत बहुत धन्यवाद।